अरे राम रे राम, इनकरे घरा त केहू देखाता ही नाई बाटइ, का जनी कहाँ गइन बूढ़ा इनकर। दुलहिनिया थोवा कोयर नावता। ए छोटका, अई तनी सुना, इहाँ आवा। का भा दीदी? अरे छोटका, कथी कहाँ गइन तोहार बूढ़ा? होइहीं, कतौ घासे कोयरे गई होइहीं। अच्छा, बोलाइ देतू तनी, कहि देतू गोलू के मम्मी आई हैं, बड़ा जरूरी काम रहा। कौन जरूरी काम रहा, बतावा, हमहीं कइ देई हमसे होए त। नाही छोटका, तोहई ले नाई बाटे ने, नहीं त बताइ देइत। गोलुआ के सबेरे से मार तबीयत खराब बाटे, जैसे ओका सुखवा पकड़ लेहे बा। अच्छा। केतना दिन से ओका झरवावत ही, टोना झराए, नजर झराए, नहरा गए डॉक्टर के देखाए, ये जनतई हउ सब झोला छाप डॉक्टर हन। सोचत ही मछली शहर की त जौनपुर जाई, ओकर ब्लड चेक कराई देई, पता चल जाए कवन ओका दिक्कत बा। ठीक बा, बोलाइ देत ही, ये बहुत जरूरी बा ना। हाँ। अम्मा, ए अम्मा। अब जानत ही है, वो आई जइहीं त मना ना करिहीं, इही के नाते तेनही के लगे आइत है। अब बेटवा के अपने देखाई देई, ओनहु के फोन लगाए त उठाएन नाई। का भा दुल्हनिया, कैसन चिल्लात है? अरे अम्मा, ऊ कहत हई है, बड़ा जरूरी काम बा, देखा नहियाउ जिन, 10 घरे से आए है तोहरे लगे, हम जानत ही तू नहियउबू न, मना नाई करतू तबही आए है। अम्मा तोहई का बताई, गोलुआ का हमरे बहुत तेज तबीयत खराब होइ गवा बाटइ है। तो का कह सकित है हम? जनतई हउ देवरानी जेठानी केतना कहे, पैसा कौड़ी दई दे, जे केहू जनी नाई देत ही न अम्मा। पैसा कौड़ी कहाँ हमरे लगे बाटे हैं, जानत त हू, हर महीने आवत है, हर महीने दू दू जनी हइन खर्चा लगा रहत है, हरदम पेट गाड़ उनकर पिरात रहत है। ऊ तो ठीक है, अब देखा अम्मा नहियावा जिन, बड़े उम्मीद से आई है तोहरे लगे। अब 1000 रुपये धरे रहे हैं सोनोग्राफी करावे बिना भियान, और 2-4 दिन के उधार लेके हो तो भले हम दे देबे, लेकिन ई के हम महीना भर झुला दे। उधार ही दे दे, जानत हूँ ना देबू अम्मा, तू तो माँ गोलुआ मर जी जाए, एक्का ही हमरे बेटवा बा दू दू जनी में राखी के बाने। अच्छा रोवा जिन दुलहिन, हम देत हई, 500 रुपये देई चले। 500 में का होए, गाड़ी न भाड़ा होइ जाए अम्मा, दे दे 1000-1500। अब 1000 रुपये वही धरे रहे, दुल्हनिया के सोनोग्राफी करावे के रहा, हम सोचे भियान जाबे। हे देखा अम्मा, गोलुआ कसम खाई कहत तोहई 10 ही दिन हम दे देबे। अल्लाह, तब फिर बेटवा से मैं मंगावे के परे, लेकिन बताओ जिन दुल्हनिया से। नहीं, केहू से ना कहबे। जा ओकर दवाई लियावा पहले, अपन बिटिया बेटवा देख ले, ओकरे बाद होइ जाए जल्दी ये दे दू। अम्मा, 500 और होइ जात है तो अच्छा रहा। नाही दुलहिन, अब एक्कौ रुपया नाही ने, जानत हौ हमरे घरे रोज दाली नूने के, दाली नूने के लगत रहत है, 200-400-500 हमेशा ही लागत है। अब संझक भाजी पाना दुल्हनिया से मांगब तो देत लियाओ, नहीं तो वही उपवास ही होए। देखत हऊ अम्मा, घरे की स्थिति हमरे देखते ही हऊ, बियाह जैसे ही हमरे दू ठे बिटिया होइ गइन, देवरान जेठान अम्मा सब अलगियाइ दीन हमका। अकेले कैसे जियत खात है मजूरी धतूरी कई के। का करबू, वही सबके घरे के हाल बाटे हैं। तहर मनसेधू कमाबे नहीं करत, ईंटे गारा करत है पिए, 100 रुपये पाए रोज पीने आए तो का तोहई दिए। कतौ जाब अम्मा उधार आने कहीं, तू देतू नाई, देतू नाई, एक नाते हम तोरे लगे आए हैं। हाँ, त जल्दी देबू ना त केहू न दे। ऐसे एक हाथे लेवा करा त एक हाथे दे देवा करा। लेत के दइये त केहू ना जनतई, और देत के दइये बहराम करा, तब ये नेमन लागत है। गोलुआ के माछ छुअत ही, देखू तो हम ना टाइम पे पहुँचाई दे त कहू। ए का बिटिया बेटवा किरिया खात हो? बेच के दई देबई तोहका, लेकिन दई देबई। बिटिया बेटवा किरिया जिन खा। मैं उम्मन के जिन जानू और सबकी नहीं है, नाई है कि ना देबई। पूरा गाँव घूमिन आए अम्मा, केहू पैसा नाई दे, चली नहीं तो माँ गोलुआ मर जाए। बाप रे बाप, बेचारी बहुत परेशान बा। जाए दे, 1000-500 दे लिहे, दवाई दर्पण ले ले। हमरे त केहू रोवत रमत है त तरस आ जात है। इहाँ बेचारी के जीव जात रोए रोए, और केहू जानी 1000-500 रुपये दे ना दे सकतीन देवरान जेठान हैं। ओकर बेटवा कुछ होइ जाए भियान तब जस होए। इतना परेशान बाटे हैं। चली सही तो ले जल्दी से बनाई चुनाई ले। का करत हू दुलहिन? का करी दीदी, जात रही है सैतई बनवाई। अच्छा, हमें तो भगवान आई दुख दई दे हन, का बताई। का भवा दीदी, काहे रोवत हू? बतावै लाए ना छोटकी, तोका का बताई। एक तो दुई बिटिया भइन, कैसे भगवान एक के दे हन, ओलुआ गोलुआ नाम धई दे हैं, जौने अच्छे से रहई। गोलुआ के त कौने रड़वा के नजर लगी के बहिनी, का कही तोहसे। अरे का भवा दीदी, साफ साफ बतावा। रुक, पहले बैठ जाई तब साफ साफ बताई। हाँ, बैठ जा। काल बहिनी गोलुआ दूध पियाई देहे साबूदाना नाई के। सबेरवा देखत है तो ओकरे जना सुखवा पकड़े बा, एकदम बीमार होइ गया हमार गोलुआ। अरे मोरे माई रे, चीनी नाई दे रहू का? चीनी नाई दे रहे छोटकी, बिना चीनिया के पीता ही नाई हमार गोलुआ। अरे हमार गोलुआ। अरे तो दीदी, ले जा डॉक्टर वॉक्टर के देखाई लियावा। अरे निर्बसिए डॉक्टर है, कुल पैसा मांगत है, जनते ही हो पैसा कौड़ी कहाँ बा? अरे ऐसे काहे कहत हू है, पैसा कौड़ी मंगाई ले भैया से। ना, नहीं फोन लगाए हो दहिजरू के नाती, कहतन कहाँ पैसा, कहाँ पैसा बा? हम कहे तू भाड़ में जा, हमार रान परोसी कामे आई, हम जानत ही छोटका तू नहीं अउबू ना। हम जानत ही तू ना नहीं अउबू, लेकिन हम तोसे कहे नहीं है इतना दिन से। का बताई, गोलुआ के जौनपुर लइके जाब, अरे हमार गोलुआ। दीदी, ऐसा मत, पैसा ऐसा बहुत ठाला चलता है जानू। हाँ बहिनी, हमरा हुइये पैसा के ठेला चलता, ठाला चलता। तब इन गोलुआ के दवाइया नाई देवाई पावत है। हे देखा दीदी, तू तो जनता ही हऊ है, हमरे जने परदेस बाहेन है। हमरे बुलबुल कहिन है, मम्मी जो चाची के लगे। हम कहे बुलबुलवा तै रानी झूठ बोलता है, चाची के लगे कहा जाई? नहीं मम्मी जा, बुलबुलवा माँ जबरी भेजे, जा, चाची अच्छी हईन, चाची के बात ही अलग बा, चाची दूसरे के दुखे में टूट पड़त ही, हम जानत ही तू नहीं अउबू ना बा। हमरे गोलुआ के बचा ले, तोरे गोड़वा गिरी। अरे दीदी, ई का करता हूँ, बड़ बड़ अरे कवा हऊ। छोटकी तोरे गोड़वा गिरी अरे रे। दीदी, ई सब मत करा जानू। जैसे हमार बेटवा वैसे ही तोहार बेटवा। अरे हमरे गोलुआ। अरे दीदी, हे बेच दे, तू काहे न इतना रोवत हू? हे बहिनी, बेच देबै त यही तो बचा बाटै। अबे 1000-2000 भी नहीं चली, चैन बेच देई। देखा दीदी, ये समझ पैसा हमरे लगे बा ना, रहत त दई दे। उपड़ा उर लगाए है तो चाहे 100-200 से ऊपर ही ले ला हमसे। खाली 1000 रुपया दई दे तू छोटका, त तोहरे गोड़वा गिर जाइत, कह तू तोहार बर्तनवा माज लेई। नाई दीदी, कुल राह दे कराई के, हम देखत ही होई त लेहे आवत ही। हाँ। लेहे आवत ही, बैठी रहा। हाँ। जाऊ जिन। अरे माँ गोलुआ। अरे माँ गोलुआ, तोका कुछ ना होइ देब गोलुआ, जब तक तोर चाची ओची हईन बचाए लेई गोलुआ। चाची के रहत में तोका कुछ होए गोलुआ, तै झूठा ही गोलुआ परेशान है, सांस ले गोलुआ, तोका जियाए देई तोर चाची। हला। छोटका पूछबो नाई कि उ केतना चाहे, अपने दे दिहू। दीदी, जितना हमरे लगे रहा, हम दे दीहा। चल न जाई, माथ धोई देई कहता। नाही दीदी, जा तू, जा दवाई ले आई जा। हाँ। चाहे त हमार गड़िया ले लियाई चली जा, जानू। हाँ, चबिया दे दे तू रच के, चबिया दे दे। जाई तनी घूमे टहरे, लिया जाए, उही सही रहे। अब जानता हूँ गाड़ी चलवार केहू ना होए ना, चलवार। अरे हम चलवार बोलाए लेबे, फोन करब, देवर चाट फाट पर ही ले आऊ तो दे दे, तू देवरानी सही हो जा। देखत हूँ वहाँ बोलाऊ, टेम्पू न थी कढ़ाई दरिया 400 रुपये ले लेत है। हाँ, जाए खड़ा न रहे, कहे जल्दी करा, जल्दी करा, काज हो तो जल्दी करा। नदिया गड़ा 10 जगह सीएनजी हेरे, गली गली, इसी बढ़िया हीम जाब, 1 लीटर पेट्रोल डाल दे, सही हो। पेट्रोल दीदी, पेट्रोल। उहा ही पेट्रोल, जा तू चबिया ले आओ तू। अरे तोहरे यस के नाई बहनी, हम जानते ही छोटका। टायर पंचर हो तोहरे की नहीं है, सब करेजा ना होता है, सही बतावत है, तोहरे करेजा में बहुत दम बा सही में। हे दीदी, पीटा जिन। पीटा त नाई है बहनी, शाबाशी देता ही। बप्पा रे बप्पा, मारा तही लाल कहीं तोहरे के नहीं है, करेजा सबका ना होए। चबिया लेके आवा। हे भैया, गिनी केतना भवा। अरे राम रे, होई गवा बाटा एक हफ्ता भरे का। लेके चली। अहे तोसी का बताई देवरानी गई। चार चक्का के चाबी का करब के लेके जाता? अच्छा, मेसिव चलत होए। ना चाहत रहा दे दीदी, जाए दे। समझत ही दई दिहू, अच्छा केहू केतना दया करत हू। लड़किया हन माँ गोलुआ जानत हू, बाइकी साइकिल पे हिल डुल गया, लप लप हाथ त गिर जाए, मूड़ सूड़ा टूट जाए, में रहे सही रहे। एमे चाभिया कहाँ बा? एमे कहाँ चाभिया काव लागे? ऐसे, हाँ। ऐसे निकलता। मतलब एका दबावत तब निकले। अरे, आजकल के जुग जमाना गजब बाटे, सही। तू गाड़ी में बैठी रहबू ना, बाहर से तोहे लॉक कइ देब। अरे बहिनी, ऐसा बा का? दा बताई। अच्छा। ए, आ देखा, गाड़ी खुल गई। अच्छा, बढ़िया बा। दा छोटका, चलत ही छोटका, तोहरे एस त केहू नाई है। कह रे राहुल क अम्मा के झुचकार के पटाई दी हमका। बाप रे बाप, नाई दिही। हम कहे गरीबन के केहू न होए। का बताई, अरे हमरे गोलुआ। अरे हम जानी त हुए नागिन, जौन उनका पतोहिया बाटे सड़म्फवा। तो वही न देवे देहे होए। कह रे बहिनी, झुचकार दीन। उ त ना नागिन है, जेके डस ले ना लहरौ नाई देता है। हाँ। सही में बूजी। दीदी, तो हम ना रोत रोत पागल हो गई है उ लड़का। जा दीदी, लेके जल्दी चली जा जानू। चली बहिनी, नहीं तो मेरे गोरू का मर जी जाए। गोरू, गोरू ना दीदी, गोलू। अरे वो हमार गोरवा, गोलुआ, हाँ। हमार प्यारे लाल। हाँ। हमरे करेजवा क टुकड़वा बहिनी, अरे हमरे गोलुआ। ए दीदी, अब जा नहीं तो गोलुआ तोहर मर जाए। अरे बहिनी, कैसे कहत हू गोलुआ हमार मर जाए? जा दीदी, इतना मत रोवा, तो हम बीमार हो जाबो। देखत हू, गोलुआ का गोरे में तो दुई जनी और आ गई, बुलबुल चुलबुल। हाँ, जाने थे। तब कैसे हमरे गोलुआ आई? वाह भगवान, हमरे गोलुआ करिया कइ दे। अरे तो अपने पापा के पड़ा है करिया, कहाँ शंकर भगवान करिया रहे? इतना पूजे, इतना उन्हें दूध, भांग, धतूर, कुल चढ़ाए शंकर भगवान के। तबे आपन करियवा नाक दई देहेन। तो बहिनी का बताई, लेकिन जाए दे, शंकर भगवान केतना पूजे, इतना भांग धतूर चढ़ाए। अब बेटवा होई गवा, कहा नाई बा, घिउ के लड्डू बहिनी टेढ़ा ही सोझ सही। हाँ दीदी। हाँ। जा अब लइके ओके डॉक्टरी जानू। हम ई सोची थे बिहान को ओकर बियाह करब, फिर एक बिटिया आई जाए। तीन तीन जनी होई जाई बहिनी। का करबू दीदी, हमहू तो, हाँ तो बिटिया यही। छोटकी, ऐसे ना होई सकत, ओकर बियाह लड़किया से कई दी, दुई बेटवा होई जाए। ना होई सकत का? का दीदी, तो हाँ पागल होई गए हो, लगत सैयब रोवत रोवत। अरे मरे गोलुआ, गोलुआ के चक्कर में पागल भईनी दैया। अरे मोरे गोलुआ। ए दीदी, इतना मत रोवा जानू। पता नहीं ठिकाए कि नहीं मोरे गोलुआ। लइके जा, पहिले ठिकाए जाई। दूधवई जहरवा भई मोरे दैया। दूधवई पियत बेटउआ हमार लुंज होई मोरी बहिनी। हे दीदी, जा ना त हम जख्मी होई जाबै। हमें लागत आटै ओका दूधवा से एनर्जी होत ह। अरे त आपन अबे पियावा करे, का करे ऊपर के पियावत हू? हाँ, दूधवा से एनर्जी बा ओका। हाँ, त मत पियावा करे। हाँ, चलत ही हो बहिनी। हाँ दीदी, चला। दई देब तोहार पैसा कौड़ी, चिंता जिन किहू। नहीं। ई जिन सोचू, हम्मे का नाई है हम, जानू। लौटाई देबै, चलत ही, अच्छा लेट होत, चली हमरे गोलुआ बीमार बा। हाँ दीदी, चला। बप्पा रे बप्पा, जितना त पैसा रहली, उतना मूड खराब कर दी। मारा टाइम वेस्ट करता ही ना, हमें लड़कन के जाई बस स्कूले। ए दुल्हन, दुल्हनिया। का भा अम्मा? कहत है पैसा वैसा दे तो जाइत, कुछ लियाइत, खाए के मन कहत है, उहे रोज सब्जी भात दाल भात बना के धई देत हू। जाई हमार मन कहत उर्दी के दाल लेत आई, भेज देई, उही में आधा किलो बन जाए बरा फुलौरी कढ़ी, और आधा किलो के 1 किलो कोहड़ौरी नाई देबई। अरे अम्मा, पैसवा तबे भेजे नाई है ना, हमरे लगे बटबौ नाई करा रहा है, तू तो दे देहे रहू उनके। के का उनका? अरे जवन आए रहे रोज पीटत रहीन। हाँ, दे देहे रहे, जाए दे, उनकर बेटवा बीमार रहा, दे देहे दुल्हन, केहू सुखे दुखे में काम आवे चाहे, जानत हू सबके भला तो ओकरे पीछे अपनौ भला। हाँ अम्मा, उ तो सही बा है, दे दू अच्छा करू, लेकिन जा अब मांगी आवा। हाँ, पता ना देही कि ना, अब उनके भरोसे अब जाई तो वैसे देही तो वैसे निकर जाबई। हाँ, तब का ना अम्मा, निकर जाओ, काहे ना देही, अच्छी मनई है इन्हें। चला ठीक बा, जात ही। जा मांगी आवा। हे अम्मा, 10 रुपया के पानी पूरी लेहे आऊ। हाँ, लेत आउब, ठीक बा, जब देही पैसवा तब ना। काहे ना देही? जब देहे हाउ तो देही ना का? अम्मा ना सबेरे के टाइम जात ही, जौने एको दुकान ना खुला रहे नाश्ता पानी के, ना एक संझा के जाए, जौने खुला रहे कुल। ए बुलबुल, ए बिट्टी, आई तनी गोलुआ खाना दई दे। जा हम सरसों बनवत ही, पेराई ले, तेल फेल नाई ने। दई दे, बेचारा खाई ले, दिन भर डह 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 करत है। काउ सरसैया में कुल पियर पियर बा। अरे दुलहिन, तू लौटू नाई? कैसन लौटू नाई? पैसवा होता दे देतू, जाइत कुछ भाजी भाजी लियाइत। दुलहिनिया के हमरे उर्दी के दाले खाए के मन बा, जाई बाजार कई आइत। पैसा? एक्कौ पैसा नाइन हमरे लगे। कैसन पैसा अम्मा? अला ला बहिनी, गाड़ी में के लेन निकर गया त बिसर गया उ का? अच्छा, जौन हाथ 2-2.5 महीना होइ देहे रहू 1000 रुपया? नहीं, अब त न बोले, जैसे लागत भुलाइ गयो। अरे नाही अम्मा, ऐसे कैसे भुलाई जाबे? भुलान नाई है, उ चिता पे से उतर गया रहा। ई चुलबुलवा बुलबुलवा के चक्कर में पगलान रही थे। कहत ही अम्मा, अबे त देखा बा नाई, 4 दिन रुक जा, आवे वाला बा पैसवा, जानू अम्मा, हम खुदे पहुँचाई जा, तोहई आवे के न परे। अरे 4 दिन कहे रहू, 10दिन में पहुँचाई देबे, अउबे नाई, केहू बहरू नाई, तब हमें आवे के परा है, नाई त का करे आइत। देखा अम्मा, अब इतना खर्चा होइ गया, लड़किया बीमार रहा, उन बिटिया बीमार होइ गई। दूर से आए, हम सोचे ऐसे पैसा मिले, चली जब नहरा पे, अब नहिया बताओ, लौटा बताओ, फिर जाई अब घरे। देखा अम्मा, बा नाई, तोहार माछ अम्मा, बा नाई, नहीं त हम तुरंत ही दे देइत। हमार माछ का खाता हू, अपने सास ससुर के माछ खा, अपने भतारे के कसम खा, अपने बिटिया बेटवा खा, हम मर जब तो तोहे का मिले? नाही अम्मा, देखा होत त तुरंत ही दे दे, चिंता जिन करा, ये 4 तारीख एक भेजी ही हो, होली आवत ना, कहे हन भेजम, त आई जाऊ, दे देबई हम तोहका। झूठ नाई बोलत ही, कसम से। हम पहुँचाई जाबई, अच्छा चला। पहुँचाई देहो। हाँ। ये लेत के दइये मनई ना जानतन, देत के दइये सब जान जात है। नाही अम्मा, इतना जिन कहीं ना, कहत ही तोहे टाइम देत ही त दे देब, न दे देब त बताऊ एक जुबान का नाई। तब तो रिरकत रहू, रिरकत रहू, दे दे, दे दे, रोवत रहू, दे दे है तो तोहे पहुँचाई दे चाहे ना। अरे त अम्मा बोले से कुछ अब होए, कहत त हई दे देबई। त भेज देहु। भेजब का, हम खुदई आके पहुँचाई जाबई। ला बहिनी, इनहू सबे बिसरतीन नाई। और कौनो चीज रहे त बिसर जइहीं, अबे तक बिसरिन नाई। पैसा लइके आए रहे, मांगत रही, ऐसे ही मांगत मांगत थक जइहीं, खुदई हमार दुआर काड़ब बंद कइ देइहीं। सोचत ही एक आध दिन जाए के अपने बुलबुलवा कही जौन करे मोहरिया पे हगि दे, और जब मोहरिया पे उनकरे हगि दे त झगड़ा होइ जाए। उही झगड़ा में कह देब, ना तू हमरे अउबू, ना हम तोहरे अउबई। तोर मोर कइ लेबई, मस्त रहे। ओकरे बाद वो अपने रस्ते, हम अपने रस्ते, पैसा न देइ पड़े। तब दूसर गाँव देखब, दूसरे गाँव चली जाब, कह देब, यहीं परोसवई कही, ओहर आपन रोई रोई मांगब, और का करब। जब रोई रोई मांगे से काम चल जाता रच के, तो रोई देबई। ओइसे बाम चुक गो, अब लेके पड़े 10 रुपये के, लइ लेब। का करता है दुल्हन? कुछ नाहीं अम्मा, घास कोयर करता ही। घास कोयर? हम तो देखे तसलम का निकाल लेके चपर चपर करत रहे, बैठी रहे। अरे, वो भूसा बनवत रहे है बकरिया के। हमका देखो चोराइ लू, जना नजराइ देबई। तो हऊ गजब हऊ अम्मा, का करे चोराइ लेबई? खाए वाला चीज हऊ, सबही खात है। और हालचाल बतावा, तोहार बुढ़िया कहाँ गई? बूढ़ा गई हन खेते। पानी चढ़ावत हन 2 दिना से। दुलहिन, हम तोहरे लगे आए बहुत उम्मीद से, जानू। का भा अम्मा? हमें 500 रुपये दे दे तू, बहुत जरूरी काम बा दुलहिन। अबे देखा तो एक जने के दई के रोवत ही है, अब चले तो हऊ बटनी बांट देई। के का दे हऊ? अरे गोलू के मम्मी के, आई रोवै लगिन, "दई द, दई द, दई द, हमार बेटवा बीमार बा, दई दीहा।" तोहऊ दे हऊ का? कैसन तोहऊ दे हऊ? अरे बहिनी, हमसे आइन इतना रोवे रम्मे लागिन, बीमार बा, बीमार बा। पतोहिए के धरे रहे सोनोग्राफी करावे भी नहीं, 1000 रुपया दे दे और गए मांगे त रिरकत ही त देतउ नहीं है, कहत है बिसर गए। राम का कोप होय, हमसे मांगे आए रहे त कहत है राहुल के मम्मी से मांगे, झझकार के भगाई दीहिन। हला ले बहिनी, ऐसे कहत रहन तोसे? तब का ना, हम उही चूल्हा के लगे बैठी रहे हैं, आई रोवै लगिन, छाती पीट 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 रोवत रहिन हैं। कहत हन, "हमार गोलुआ मर जाए।" भलकुन हम चार चक्का चबियो दे दे रहे, पंचर संचर कइ के लियाइन, खड़ी कइ दिहिन। ए, ओकर वैसे आदत बाटे, ले लेत ह, जेकर नियत ना रहत, जानू, दे के। महीने भर होई के पहुँचाइन ना, कहें 10 ही दिन के उधार लेत ही, दे देबै। अब हमरे इतना काज बा, का करी? छोड़ा जा, हटावा, जाए के मांगे पड़े। उहे कहा बाटे है ना, अपने पैसा अपने जाए मांगा रिरका उनसे। बराम करी, तब तो आए रहन, छाती पीटत रहन, ये रोवत रहन, जैसे मर जाए उनकर बेटवा। हाँ, तब का ना, एकलौता हउवे, एकलौता हउवे है, तो बताओ, हमरे सबके भरोसे पैदा करे पैदा करे हो, मर गया होते तब। देख मन नाई करता, लेकिन बेटउआ के उनकरे मुँह देख के हम दई दी है, जानू। तब दुलहिन, उहे त हमार आदत बाटे, हमरे आगे केहू रोवत है ना, हमें तरस आ जात, जानू। हमार पतोह हरकत रही, जिंदा अम्मा जिंदा, तबो दे दी हैं। हमहू दई के पछताता यही अब। और तौने पे उनका भल भइन राँड़ कहत हइन कि हमरे दुआरे गइन झिझकार दीन, अब हम उनसे पूछी थे ना। हाँ, तब का ना, हमसे सीधा ही कहत हइन ना, राहुल के मम्मी से मांगे झिझकार के भगाए दीहिन। बतावा ना। दुलहिन, तू देबू कि नाहीं, हमें बतावा। ए अम्मा, हमरे लगे बा ओ ना, जानू। तब केकरे लगे जाए दुलहिन? अब जहाँ देखा केहू और के लगे, हमरे यहाँ बाटइ नाहीं पैसा। अब तो आज मोटका चलता ही कहब न। अब कौने छोड़ी में हाथ ना आई। हम तो हाथ मीज के रह गए, अपन ही देबो करी, अपनो बहरामो करी। जात है पूछब न। एक जने दई के वैसे फंसी है, चलिए लहुक दई के बैठी, दे के नाम ही न लई। इतना बढ़िया लाई भेल बनाए है, अब फाट पड़तीन इही में चापा बिना। है खियाई गवा, हमरो ना आफत आई बा है। ए दुलहिन, दुलहिनिया। का भा अम्मा? कहत है पैसवा दिहिन मोटका आए रहिन? नाही, हमें तो ना दिहिन अम्मा पैसवा। अच्छा, कहत रहिन हमरे होइ जाए, हम पहुँचाइ देब, हम खुदइ लइके आउब, अउर दिहिन ना अबे तक। हम का जानी अम्मा, अब हम हरक दे देवे बिना, तू कहतू कि मलकिन हऊ का, हमसे ज्यादा तू जानत हऊ उनके, हम तो काली काई हुई है। ई बिना तनका गाँव भर के पैसवा ही नाहीं देते, जेकर ले लेथिन ओकर देबे नाहीं करथिन। वह दिने हम गए माँगे तो हमें कहत हइन कि कैसन पैसा, हम तो दाँते तरे अंगुरी दबाइल है बहिनी, तो बिसर गइन। बाप रे। हम कहे लेत के दइया नाहीं जानू, और देत के दइया बिसर गयो। का जनी कैसन के सबके पचत है, दूसरे के लइ लइ खात ही। अरे उनकर पैसा ले हइन अपने बजुगिया वाली के, अपने सामने वाली के पैसा ले हइन, कहत रहिन राहुल के मम्मी गए पैसा माँगे, झिझकार दिहिन, उल्टा राँड़ ऐसे ही हमें कह दिहिन, बतावा। और जबकि आइन नुक्सा गाड़े लागिन, एक कई आखर में हम पैसा दे दिहे उठाए के, हाँ, तौने पे गाँव गाँव डोल डोल हमार बुरइया करत हइन। जात है पूछब न उनसे। जा फिर? अम्मा पूछ ले। हाँ, जा तू अपन काम करा। काम त करबे करा, तू त दानी भई रहा, तू हमार भतार कमाए कमाए देता, तू उड़ावत हो एहर ओहर, काम लागत का दुलहिनी पैसा दे दे, दुलहिनी पैसा दे दे, बड़ी निक हइनेन। मेहर गोर मिलैया काली मगर छिनार ना मिलई, मेहर गोर मिलैया काली मगर छिनार ना। अरे का बहिनी, का लेबू? अरे हमार पैसवा ले हऊ दीदी, दई दा। कैसन पैसा, कैसन भैंसा, के हऊ तू? भुलाई गऊ का हमें? अरे तू के हऊ बतउबू? अरे तोहार पड़ोसी आई और के हई बहिनी? अच्छा, यही ओरी आवा, यही ओरी बैठा। काहे और ये दिक्कत बा का? ओ, एहरई बैठी रहे ना, याद आई गे। अच्छा। हाँ, याद आई गे। अरे तू, हाँ, जौन वही दिन चूड़िया लेत रहे, 50 रुपया दे रहू। चला बहिनी, दई देबा। हे दीदी, पागल हो गई हऊ का? 500 रुपया देहे रहे, फिर तोहई गाड़ी देहे रहे, छाती पीट पीट रोवत रहू, तोहार गोलुआ बीमार रहा, भूली गऊ का? अरे याद बा रे छोटकी, वैसे मजाक करत रहे, हमके देखी का कहत है, ऐसे भुलाई जाबै क्या? हाँ, बहिनी, जेकर ले टाइम पे दई दे तब निक लागत, हम त कालई दई दे होइत तो है, लेकिन कलिया हमार बुलबुलवा जानत हू है, पतीले टट्टी करइ लाग, त चली गए, हम कहे चला 100-200 में काम होइ जाए, तहाँ गए मार दे देहन पिए बिना दकाऊ, इलेक्ट्रॉल एक मिनट। इलेक्ट्रॉल बोलत हन, हाँ। ओका दई देहन, लइका पियावा, ग्लूकोन डी दई देहन, मार दवाई दर्पण लइके आए, 500 रुपये चुक गए, नहीं तो लौटाई दिए होइत। चिंता जिन करा, हे गोलुआ के माथ छुअत ही, गोलुआ के माथ। काल तोहे पहुँचाई देबे पैसा तहार। के जान काल चुलबुलवा बीमार हो जाए। नाही, चाहे जे बीमार हो जाए, चाहे पानी चढ़े लागे, चाहे मैयत हो जाए, केहू मर जाए, जी जाए, काल तहार पैसा देब त देब। हे दीदी, ऐसन जिन करा, कुछ हो त दई दे, सागे सब्जी कुछ नाई बा। अब देखा, तू वही दिन वही मांगे आए रहू, हम तोसे कहे रहे कि हम तोरे घरे पहुँचाई जाबा। त तू झूठै फेर आऊ, तोहे घरे पहुँचाई जाब ना। अब आवत हू, जात हू, दुआर कानत हू, झूठै। राहुल के मम्मी के लेहे हऊ है, कहत रहू को लात मार के निकाल दे रहे, झिझकार दे रही ने, हमसे आए कहत रही। के कहेस राहुल के मम्मी? एक चवन्नी ना दिहे हैं राहुल के मम्मी, अपन गाँड़ तोपइयो ओका देइहीं। उनकर खुदइ एक पतोह बाटे, पियर का दाँत लेके बेचारी परेशान बा। आइ रही वही जनवा ना, हमरे गुलमंजनवा लेके रगड़त रही, कहे एसी साफ होइ जाए, बेहोश होइ गई आधा घंटा ला। वही, हाँ, त कहे का दइ दू हमरे पतोह, का दइ दू तू, हमरे पतोह भूत दइ दू, बेहोश होइ गई। त होश आए ती भो गुलमंजन लेके रगड़ ले। जाति पूछब। का बहिनी, पूछे पुछवावे वाला काम ना करे चाहे, ना निक लागत। मनई देखा, नाही। सही कहा बा, भगवान ओइसे सराप नाई दे रहन, मेहरारू के पेटे में पानी नाई पचत ना, सही कहा बा। नाही, हमहू गुलमंजन करीत है। छलकै लागत। वो आई जाई, चक्कर बक्कर। नाही त का जाबू झूठे पूछा, छोड़ा उ कुल बात, 500 रुपये तोहार रहा, चला दई देबई। नहीं अब गड़िया पंचर कइ दे दे रहू है। पंचर होइ गई रही का? तब कर चारा छुच्छी ढील। अच्छा, चली गई रे उहीं से नैहरे। हम कहे गाड़ी मिली घूमी आई, हम कहे चार चक्का मिला, अब गए नैहरे हल्ला कइ दे कि इहै लेहे है, इहै लेहे है। भाई होई से, अब ई भाई होई त दई दू भाई, नहीं त बेइज्जती होए काहे। ए दीदी, ऐसन जिन करे जानू कि ना, हम काला ट्रांसफर कर दे, बम्बई चला जाए गड़िया। चला ठीक बा, तब अपन गड़िया ट्रांसफर कर दे जाता। ट्रांसफर। हाँ, ट्रांसफार्म कइ दे, अपन अच्छे से चला जाए। चला पहुँचाई जा, चिंता जिन करा। का तू बटोरबू रह, हम बटोर लेता ही ना। ती बटोरबू? नाही दीदी, तू आपन बटोरा, हम चलत ही अपने नाही, घरे। जैसे कुछ ये लइ लेउ, हम कही जेठान ही बटोरबू का? बटोर द, देवरान ओरान हइन, हाथ बटावे चाहे बटोर लई है, तने बटोरे बा। का दीदी, तोहऊ गजबई बाहू है, पैसा देहे, अब हरामो करवावत हऊ, बटोरू न देई। दा त बटोरी, हम झूठा ही हमार टाइम पास करता हूँ, हमरे लगे टेम नाई ने। अरे बप्पा रे, टेम नाई बा, कौन बिजनेस करबू? बिजनेस ना करबे, चला पैसा तोहार दई दे बहिनी, 500 रुपये भी दे मरी जाता हूँ, 500 रुपये दई दे हूँ त 76 दाई दुआर काढ़ी ना आवत हूँ। तोहार बुलबुलवा तो टन मन घूमता। हाँ, त काल कहत ही हमें दवाई लिया आए है। बुलबुलवा इतना बीमार है का नाचत है रे? रणऊ नहीं तेनहन के ना केतनऊ समझावा ना, दुनऊ मिली, चुलबुलवा बुलबुलवा। अबे काले बीमार रहे ना, दवाई लेके आए है झउआ भरे का, जो अंदर। दीदी हो, हमारा बेटा टट्टी होत रहा है। दे दू एक खुराक पियाई दे तू के। अरे बहिनी, तोहार बेटवा कहाँ 4-5 साल का, हमार बिटिया अबे छोट बा, दवाई रिएक्शन कई दे, कुल पोचकी के पोचका निकलई लागे देहिया में। ठीक बाटे, पहुँचाई दू पैसवा ना। चल ठीक बा, हम आउ पहुँचाई दे। हाँ, ठीक बा। जा। जल्दी आ दई दू। ये सभी तौ दुआर काढ़ के एकदम धई ने आवत हइन है। हम सोचत ही एक आध महीना बिदा चली जाई परदेस का, गायब होइ जाई। ये सबे तब भुलाई जइहीं। नहीं तो बोलाई ले अपने चुलबुलवा बुलबुलवा के, एनहु के मोहारे खा गवाई देई। झगड़ा होइ जाए, नहीं तो अपन इनकर कुछ चीज चोरवाई मोरवाई देई, नहीं कह देबे जो इनकरे बेटा उहे पट्ट से मार चला, उहिन झगड़ा होइ जाए। कहो अम्मा। का? कैसन बैठी हो यहाँ? तोहर पतोहिया कहाँ बा? पतोहिया गई नैहरे। अरे बप्पा रे बप्पा, नैहरे गई बे? तब। और तोहर नतिया बीमार रहा, ओकर लेके गई बे का? अरे बहिनी, तोहर नतिया बेराम होई जाए, बेटउआ बेराम होई जाए। आई हऊ हमरे नतिया के बेराम करई। अरे बहिनी, का झउआत हऊ अम्मा? झउआत है। कैसे कहू तू? हमार नात इतना खेलत कूदत है, और चली हऊ नतिया बेराम होई बा। अरे अम्मा, कबहूँ बीमार रहा कि नाहीं रहा? नहीं, ए नहीं रहा। अम्मा, दीदी कहाँ गई है इन्हें? पैसा लेहे हैं, देख नामे नाहीं लेता इन्हें, 10 दाई दुआर कड़वावत हईन। केकर पैसा लेहे है? अरे हमार पैसा। अरे अम्मा, हमसे 1000 रुपया लेके आए हैं, कहाँ हमार गोलुआ मर जाए, बीमार बाटे, घटका लाग बा। अरे, तब आज का? तू चिल्लात हो उल्टा। ए दीदी, छाती पीट पीट रोवत रही तब त हमरे घरे आए कहाँ हमार ससुई, नंदिया, जेठनिया कुल सतावत हिन, एक्कौ रुपये देतिन नाई बहिनी, नुक्सा चुआवत रहिन। ए, तब का? दवाई दर्पण कुल हम करत हई, पैसा कौड़ी हमरे बा, और पतोहू हमार धरे बाटइ, और गोलुआ के तू मारत हऊ। का जाने? अरे बुलबुलवा कल हगत रही का? कैसन बुलबुलवा हगत रही? तार पतोहिए से कहे रहे जौन चिल्लाता हो। चला। हमरे सब के पैसा ले आई हत, ये सुख दुखवा रोए रोए ले लेस, और देख परा त चल देस नइहरे। कहा तहिन हमार बुलबुलो हग के पोक के धई ना आवत है, पैसा ना आई बा है, कल लिए दई देबै। दे देबै। हमार पतोह ना लेहे बाटे, जानू कि नहीं? काहे के ना लेहे? ना लेहे बा। हम हिन देहे है, और हम पागल भई हैं। वही हाल बा कि ले ली। हमार गोलुआ बेरा में नहीं रहा, तो तू पैसा कैसे दीहू? ई बतावा। अब जवन कहेस तोहर पतोहिए, वही जाने का हम आए रहे तोहरे घर देखे क्या? उ दूसर के रहा होई। हाँ, मोट हमार पतोह का करे जावे? अच्छा, हाँ। हम तोहरे पतोह के चिन्हित ना, मोट के बा भाई से। कहाँ है न, नहीं बोलाई, जाओ नहीं बात कही यही हम सबे। अरे पतोह हथिया गई नइहरे, भैंसिया भाग गई लेके, जानू, देहेस न्याय। दरे, कुकुर बिलार पाले हऊ का? हाँ बहिन, एक्खे बा कुकुर, बड़ा डाहपट बा। हाँ, हमार बहिन, चली जाना, उचाल ले धई की। हमार सड़ियो पकड़ पकड़ खींचता। हाँ, चली जाओ हरिया, नहीं तब हम उचाल ले। पिल्ला पिल्ली पाले हऊ। पिल्ला पिल्ली। अब आवे दे रांड तब पूछी। हाँ। अम्मा हो, उन्हें अइहीं शांति से कह दू, हमार पैसा दे देही, नहीं तो बहुत बुरा होइ जाए। हाँ, चला अइहीं, जब लेहे होइहीं तो दे देही, और ना लेहे होइहीं तब काऊ देही। ए मकाइन।